अरे सोची रहन घर दुई तल्ला बनवइबे, कमरा कमरा मा एसी लगवइबे, लेकिन फिर से बिगड़ गए कहानी, सूझे न का करी रानी। अरे ए भौकाली, ई केका कहत हो, केका सुनावत हो ई कुल तू? अरे केहू के सुनाइत नाई है। एक समय रहा, एक समय रहा कि एक मनई का एक्के जून के भोजन नसीब हुअत रहा, और आज बौरान घूमत है, जानेउ, आज बौरान घूमत है ऊ। ई कुल तू केका कहत हो, केका सुनावत हो ई कुल? कब्बे सुनित बा तोहार बतकही, अबहीं खतम नाई बा तोहार बतकही। अरे एक जने रहे बौरान मनई, धन देखावत रहे, धन देखावत रहे हम्मे, धन देखवैया का दइउ पकड़ लइ जाए, वह हम्मे धन देखावत रहे। तोहार हम कुल समझित है, कुल समझित है हम बच्चा तोहार। ई तू खाली हमरे मामला बतुआत हो, खाली और खाली हमरे मामला बतुआत हो तू। हे अंगनू प्रसाद, ज्यादा मुँह न बनायु, ज्यादा मुँह न चिदोरियु तू। तोहार नाव लिहन है, नाव लिहन एक्को दाई तोहार हम? ए भौकाली, ज्यादा लिबिर लिबिर बोलियो ना, और यस ना करो, यस ना करो कि हम्मे सोटा उठाए लियक पड़े। काउ तू लाठी उठैबो, हैं? काउ तू लाठी उठैबो? तोहार नाव लिहन है एक्को दाई, कुछु कहन तुहैं हम? तोहार तीन चार दिन से हम देखित है, खाली खाल तू हमरे मामला बतुआत हो। अरे चिंकिया के बप्पा, हम तीन चार दिन से सुनित है, खाली खाली अपने घर के बुराई बतुआत है। बोलियो तू, बोलियो तू मोटका, भितरिये से बोलियो तू। अरे मोटका, तुहैं और कौनो काम नाई है, बस ये तीन पाँच वाला तोहार काम है। जैसे हम कुछ बोली, हमार बतिया चट्ट से पकड़ लियो तू, और कहूँ से घूम के आवे अंगनू प्रसाद, बस दागे दियो जुरते। और काव कहो तू, काव कहो? हमरे एक जून के खाना अटत रहा। अरे जौन दिहिन है तौन हम्मे दइउ दिहिन है, वाह, ऊपर देखो, वही दिहिन है हम्मे कुल। 1 रुपया तू दिहे रहे हो कि 1 रुपया तोहार दादा दिहे रहे? और हमरे रहा चाहे ना रहा, तोहरे काहे ईरखा समान है, हैं? एक नया पैसा केउ नाई दिहिस है हम्मे कि एक नया पैसा दिहे हुए। जाओ तुहू बनवा लियो चन्नी घारी, जाओ, जाओ बनवा लियो। ए अंगनू प्रसाद, ए, ज्यादा ऐठ्यो ना, तोहार दिन नाई खाइत, न तोहार दिन हम खाई, न तोहार दिन हमरे लड़िके खाए, तो ज्यादा ऐठ्यो ना हमसे तू। हे भौकाली हे, धीरे बोलो, धीरे। हे, तोहरे यह मेर बतकही पे हम्मे लागत है कि सोटा उठाए लेक परे, सोटा। तू सोटा उठैबो? तू सोटा उठावे लायक हो बिटिया, यस मुँह लिहे, एक दाएं घुरुक के बोल दी, तो वही पैंटम झाड़े के मारो। ओ भौकाली, अब हमार मुँह ना खोलवायो, जिंदगी भर दूसरे के मजूरी करत बीत गए तोहार, और तू हमसे बोलत हो। ए अंगनू प्रसाद, ज्यादा धनवंतरी न बनो, हम्मे धन न देखाओ, नाई यह मेर न करो कि तू खाली सोटवे उठावे के बात करत रहो और हम्मे खेद लिए के परे तुहैं। तू हम्मे खेदबो? तू हम्मे खेदे लायक हो? कभो 200 रुपया, कभो 400 रुपया, कभो 800 रुपया, कभो 1000 रुपया, यह मेर हम तोहार मदद किहे हई, और तू हमार केतना मदद किहो है, बताओ तो। ओ हमार बच्चा, पूरी जिंदगिया तू वही शहर मा मजूरी करत बिताए दिहो है। हियाँ जो तोहरे घर के कौनो मामला बाझत रहा, कौनो पंचायत हुअत रहा, तो वका हम निपटायन है, हम। ओ भौकाली, जब्बे हमसे कहो कि नेवता करे जाए के नाई है, लाओ दियो, नाई दिहन तुहैं, हैं? बताओ, नाई दिहन? कहियो खाद पाते छोड़े के रहा होई खेते में, हमसे कहो लाओ दियो, नाई दिहन? अरे तोहरे लड़िके हमरे घर के लड़िकन का बहलाए फुसलाए के लाई लिहिन, रहा हमरे तब्बे तो लाई लिहिन है। मुँह ना खोलवाओ हमार, और जो मुँह खोलवाइन देहो है तो लियो सुनो, कहियो तोहरे मलकिन आवे, हमरे मिर्चा नाई है, हमरे दाल नाई है, हमरे तेल नाई है, अरे घर खोदि डारत रहिन हमार, चालि डारत रहिन हमार घर। कहिया गए रहन मांगे, आय? एक बात बताओ, तोहरे घरे कहिया गए रहन मांगे? हे मोटका हे, हमरे घर के कुल चिजिया ढोए ढोए अपने घरे उठाए ले गए है, और आज कहत हो कि कहिया आए रहे हो हमरे घरे? अरे तोहरे दम हुए तो तुहू अपने घरे सौर ऊर्जवा लगवा लियो, जौन हमरे घरा लाग है। हे अंगनू प्रसाद, नीक नीक बतकही किहो हमसे, नाई यस यस बात बताई देब तोहरे घर के कि शरमाए के जुरते प्राण खोए देबो, जीव दे देबो आपन तू जीव। कौन बात बतैबो तू हमरे घर के, हैं? कौन बात बतैबो तू हमरे घर के? हमार मोटकी दूनो जून चार चार घंटा पूजा करत है, और एक तोहार मलकिन हुए, संझा सुबेरे दूनो टाइम पतोहियन से लड़ा करत है, हरदम खिट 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 करा करत है तोहार पतोहिया। जाओ, जाओ, अंगनू प्रसाद, घर में बैठो, जाओ। हमसे फर्जी बात ना करो, हमसे फर्जी ना बतुआयो, नाहीं हमहू के सोटा उठाए लिए के परे। और जो हम सोटा उठायन, तो गाँव छोड़ाई देब तोहार, जुरतै गाँव छोड़ाइब तोहार, जुरतै। हम तो अपनेन घर में बैठा है, ओ हमार भैया, ओ हमार बच्चा, हम तो अपनेन घर में बैठा है। जाओ, जाओ भौकाली, तू अपने घरे जाओ, जाओ। हे भैया बहिनी लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और वीडियो पर कमेंट किहो। और अगर अबहीं तक आपन ई चैनल सब्सक्राइब ना किया हुए तो फटाफट से जाए के सब्सक्राइब कर दिहो।